का मुँह नोचवा लखा था? भैया लोगन कुछ परिचय अपन बताओ बे। परिचय बताई दी भैया। अरे भैया, हम नरघुसवा गाँव के मंगरुआ की डंगरुआ। का रे, तै डंगरुआ है, हम डंगरुआ है? अरे भैया, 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 भैया। ये बुलाया जावे, मतलब अंड बंड बोल देबे, सबका नाराज हो जाए सब दर्शक अपन। अरे तो भैया, तोहार छोटका भाई, तू ही बता गया। छोटका ना बड़का है भैया, जौन गलती हो एक बार जाए दे जाए। हम सब लोग कुशवाहा गाँव भाई भैया, हमार नाम मंगरू है, इनका नाम डंगरू है, हमरे बाप का नाम झगड़ू है। हाँ भैया। ये हमार भाई है। हाँ भैया, हमार बड़का भाई है। तू बड़का है, हम छोटका है। अच्छा भैया। जौन गलती है भैया, जाए दी है। हाँ भैया। चल ठीक, लेकिन ई बतावा, हाँ भैया। अब का किया जाए? भैया, कुल कमाई धंधा कुल ठप बा। कमाई धमाई का, तू खाए बदे परेशान रहा, तो काम करे चाहबे नहीं करता। हमरे दिमाग में की आइडिया। कमन भैया? हमार तो नहीं, बहुत लेक मन कहा। अरे भैया, बहुत भाई है। अरे बड़ा निक हमार भैया। अरे, अरे पहले बतिया सुन ले, का लेके? आओ। हमार मन कहा गदहा लेके। जा राजू लेके। और जो कुछ नहीं लेके रहा, गदहा लेके रहा। बक साले। गदहा लेके ना, मतलब खरीदे का। खरीद लिया हो, चला हुई भट्ठो पे लगा दिया जाए। अब खाली बैठे बैठे सजवल 1000 गिना लिए भाई। तू भट्ठो देख आए हम। दू ठे लाई जाए, एक तू ले ले, एक हम ले ले। एक जगदीश वाले पे लगा दे, एक बजरंगी वाले पे लगा दे। तब ठीक भैया, चला बाबू से पैसे मांगिए, अब बाबू के न देही तब। कैसे ना देंगे बाबू? चला तो मार के, अब बहुते मन का पकड़ ले। कैसे पकड़ ले बाबू के? हाँ। चल भैया। ओकरे पर देंगे। चलाओ चली। दू ठे बही पार हैं, सारे नइके का जानी कहाँ घूमत हैं, गाय खाए बिना देखा, हौदी में कोई रच्चा नाई ने, हैं? ये सारे घूमत हैं, ये सारन के समझ में नाई आवत बा, रुका देखत ही। घबरा जिन गौ माता, कोई लेके आवत ही, टेंशन जिन ले। अरे बाबू, गोड़ धर रे। अरे ससुर ने का गोड़े धर जाते, गोड़ ना धर जाते। अरे, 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 का बता रे? अरे बाबू, आज हम लेब। का लेबे? अरे बाबू, लेब हम। अरे सारे का लेबे रे? बाबू, नहीं आज लेब, जब ले देबन तब ले हम छोड़न बाबू। अरे सरवा लेबे का तो नान? ए बाबू, देखा कबो कहे नाई है, आज कहा था तो से पहली दाए, अब दे दे। अरे इन्हन सरवन के लाज शरम कुछ बा ना, सरवन कहा था कि लेबै, लेबै। पता न का लेही इन्हन सारे। का लेबे रे? बाबू, पैसा लेबै। हाँ बाबू, पैसे लेबै, पैसे ले बाबू। का करबे पैसा रे? बाबू गदहा ले। ए, चल, छोड़, छोड़, बाबू गदहा ले, छोड़, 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 छोड़। बाबू गदहा दे आज बाबू। सारा ना के गदहा खरीद जाता है। गाय के हौदन कोर ना ने खाए बिना मरत बाबू। बाबू दूर गदहा ले भाई। एक ठे ए लेइहैं, एक ठे हम ले, सचमुच तू लिहे। का लेब रे? इन्हन सारे बउआई जहन दोनों मिले। नहीं बाबू, तू समझ नहीं पाया। जैसे गदहा दू ठे रहे, वो खरीदे हमसे, एक ठे ए लगाई, एक ठे हम लगाए। सचवा खाली टाइम रहे, तू लगाया। का रे, हम गदहा लगाओ? बाबू, तू ना जान पाया। अरे, वो पधिये वाले पे लगइहैं और बजरंगी वाले हम लगाई। और सचवा में नाइट तुमसे चलिए बाबू, लगा हाँ बाबू, में पैसा मिले, ईटा ढोवाई वाला। अच्छा, अच्छा। हाँ बाबू। समझ नहीं पाया। ससुराल नहीं का तहार भट्ठा, तहार गदहा का तेल ले, समझा? पहले गाय घास छोल खियावा, गाय मोटाए, दूध छोल छोल, दोनों जने खियावत जाए। गाय मोटाए जाए तो ओकर 20,000 रुपया में बेचब, समझा? हाँ बाबू। और एक बात जान ले जाए। हाँ बाबू। जे ज्यादा खियाए, हाँ बाबू। वही के ज्यादा पैसा मिले बचवा। ठीक बाबू। बाबू, हम खियाई बाबू, ज्यादा। हम खियाए। चला ठीक बा। हाँ बाबू। बोरा उठाओ सारे नहीं के। तू ना खियाए, चल हम खियाए। अरे सारे करन झगड़ा काहे करता है रे? बोरा उठाओ चल। हाँ बाबू। ले घास छोल के ले जा, चल। ठीक बाबू, जा सही। पहले भाग, भाग सारे, भाग, भाग सारे। ये कि सारे गाय खियाए नहीं पावतन, गदहा गदहा ही लेत हैं। अरे दिलवा ले गईले राजा बोतल में भरी, देखबे घास वस कतो। ए भैया, ई हमार है। चुप रहा। बेटा, हम छोला। अरे नाही। नाही। हो। हो। अरे अपनी भाई घास मत। नाही, नाही। देखा, जितना हमार फायदा, उतना हमार है। ई हमार है भैया। ठीक बा। मंगरू तू जा, एका हम छोड़ा। चला, एका हम लाई लेत है तब। बाबू का है? नाही, छोड़। भाई छोट बड़ा है, बड़ा की इज्जत करता है, हम छोट है। नहीं बाबू, हमका क्या है? ना, इतना दूरी हमार है। नहीं, ये जिन छोड़ा। हो? नहीं, तू ये जिन छोड़ा। ना, नहीं, तू अपनी ओर छोड़ा, हम अपनी ओर छोड़ा। लेकिन तू ये जिन छोड़ा, तू वहाँ जा। चला, मैं ये छोड़ लेता है, छोट है भैया, मार खाई पाए। ए देखा, ए मंगरू, तू हमारी ओर कहाँ छोला है? कहाँ हमार जहाँ पहुँचा, वहाँ छोला था। नहीं, तो हाथ कैसे नहीं, पहुँचा? नहीं, तू? नहीं। तो पहले बता दे, बाबू, कान जकर ज्यादा बाबू, है, ले। बाबू, हम कान से ज्यादा किया है, पैसे ज्यादा नहीं, हटा तू, हम नहीं, ले। मगर तू हटा ऐसे। नहीं, हट जा। नहीं, हट जा। नहीं, कौन बात है? फटाफट। का लखत है भैया? अरे हाँ, देख गजब के माल। अरे मोरी राई, तू चमकाऊंगा, भौजी है मोरी। चलो भौजी के हाथ छोड़ दे। अरे चला यार, वही सहराए। हाँ। चल भैया, चल, चल। भैया, छिनरा दुनो मिला? अरे, शेर खोल तर में। अरे, दुनो छिनरा आ गए हो। भौजी, छिनरा हम ना हो, मंगरुआ है, दंगरुआ है। चला जा, भौजी। चला जा, जा ना, चार ठो लौंडा लिया, बहुत पिटवाए तो। अरे, ना है, ना हो हम। अरे, अरे, दूरी बात करा था। ना बेटा, ना था, कहाँ था? भौजी, रख खोल दे, तू देख ले। आइए, दुनो मिलाओ का के? ना भौजी, अरे ना है भौजी, एक ही बात ना कहता है भौजी, मुँह खोले खाता है। जानत नहीं। अरे, भौजी, बस, बस मस्ती आ देते। हे भौजी, बोल के घसी घसी दे देता है। हे, रुकता ना तू, बाहर रहा ना। सही में दे देबा घसिया? हाँ भौजी, मस्ती आ रहा इसके। ला, ला, बस मस्ती आ। अरे मोरे राम जी, ले ले भौजी, अरे राम। बहुत मजा आ गया। भौजी, एक दाईं और। ले भौजी, ले भौजी, एक दाईं और। ला, छोड़ कवल लाई। अरे राम हो, अरे राम भौजी, तोके छोड़े के पड़े, हमसे बाटी छोल छोल दे, बस खाली इसे खोल खोल देखा रहा कि मैं मुस्कियावा करा। तोके छोल छोल कुल दे दे, ला, आवा ला, आवा ला, ऐसे हरियरी बनाए रहा भौजी। भौजी, मजा आया हो। अरे मजा। ए भौजी, अरे तनी हमरी ओरी देख ले, हंस दे, हम पूरी खसिया तोके दे दिए भौजी, हे ला हंसा तो। अरे भौजी, का गुलाबी ओठ लाली बा भौजी, और हंसा। हंसे तो और घसिया दा और हंसा। ए भौजी, अरे कुल घसिया दे दे और हंसा। जितना दे रहे उतना हंसे तो, और दा और हंसा। ए भौजी, उनकर होई हमार वाला ला, हे ला। हमारी ओर हंसा, हाँ, ठीक आवा। अरे, ओहो। भौजी हो, तू नहीं देख देख हंसत हऊ, और तू जाओ जिन, हम घास छोल तोहका देत हई, और जितना कहबू उतना देब। भौजी, हम अपन वाला तोहका देत हई, हमार वाला निक वाला, अब हमका खूब दिखावा, खूब हंसा। का बताई सर बाकी? ये का दिखा? ए! ए मंगरुआ! का भैया? अरे हमरा ओर तनी ध्यान रहा के भौजी से। छोला के छोला हम लेत है तब ले मजा। नहीं। हाँ, भौजी ले। हम देहे है भौजी के, तब लेत है। हम देत है। ए भौजी, हे ला तू घास ला और ई खुरपी ला। तनी हमरी ओर मुस्कियावा। अरे भौजी। ए भौजी, ए भौजी, हला, हला, हमार बोरवा ला, घसी ला, खुरपी ला, और सुने, तोरे घरे चल के बलाव देबे, और तोरे घर खियाव देबे। नहीं भौजी, हम चलब। अरे तोरे घास वास ना, तू रह जा। नहीं, हम चलब। ए भाई, हथवा छुआ जाके रस्ते। बड़ा गुलगुल है। छिनरे का दुनो मिला? नहीं, अरे भौजी, ऐस कैसे कहा अरे भौजी, हम तो एक ओमन तो ना, ये तो कुछ बड़ा दूर रही थे। अच्छा। ना, तो ओमन खबर नहीं थी भौजी। भौजी। तन्ने अपने में लड़ाई करत हवा, बाबूजी आवत हन दे। तन्ने बदनाम होबा अपना, तो हमहू बदनाम करइबा। ए भैया।